तू दुकानदार, दुकानदार है? वो जवन, सॉरी, सॉरी, मतलब। पहले माल, ओकरे बाद पूछा तू। नहीं, हाँ, आप चली झाड़ू ले लेई पहिले, खरीदारी कइ लेई। सूरन जरूरी बा सब्जी में, सूरन ले लेबै, झाड़ू ले लेबै, जवन जरूरी चीज बा, पहिले ओके ले लेई। मान ला पटाकी पटाखा त कुल ले लेई पहिले का, और सब्जी ले लेई, भाजी ले लेई, झाड़ू ले लेई, जवन पूजा करे वाला सामान ओके ले लेई, कुल चलत है, जितना जितना समझ में आए कुल ले लेबै। बाजार पहिले कई के आई, तब घरे के काम करी। सुरना लेकिन बहुत जरूरी होत है, देसी, देसी सुरन। पूरा बाजारे तक जाई क होई सब्जी वाले किहाँ। चली देखी त मिलत है कि नाय। गोभी ले ला, टमाटर ले ला, बैगन ले ला, लौकी ले ला, कोहड़ा ले ला, मरचा ले ला, धनिया ले ला, बैगन ले ला, भिंडी ले ला, नेनुआ ले ला। अरे हे भाजी वाले, हे भाजी वाले, रुको, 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 रुको। का बाबूजी? रोका, रोका पहिले। हाँ, रोके, रोके। का लेहा? अनहराई गयो का? देखात ना? मतलब कैसे देत है, हाँ? हाँ? हाँ। अरे कैसे लेबू? जैसे देबा वैसे ही लेब। अरे तू जैसे ला हम वैसे दे दे। अरे कुछ बतइबा पहिले। हाँ। हई तोहार गोभिया कितने के बाटे? गोभी? हाँ। गोभी यहाँ 25 रुपया के। 25 रुपया की एक ही? हाँ। और का लेबू? हई, लौकी? हाँ, हाँ, लौकियो लेबै। ई? उहो लेबै, जवन जवन माना कुल लेबै। हाँ, हाँ। ई लेकिन भौवा सही बतावा एकर। सही बतावती भौजाई, एकदम कहत हई, अगर एके खाबू ना, हाँ। तो जौन ई धब्बी धब्बा हो ना, एकदम खतम हो जाए। अच्छा? हाँ। विटामिन ई का काम करत का? हाँ, vitamin A, B, C, D कुल काम करल है। कुल काम? हाँ। पक्का? हाँ। अरे भौजी, जानत हऊ? हाँ। ऐश्वर्या राय का खात रही? का खात रही? अरे, ई हमरे दुकान से गोभी खात रही। बाप? हाँ। सही कहा था? तब उनकर नाम एकदम फेमस भला। एक काम करा। हाँ। पूरा ठेला उतार दे। पूरा ठेला उतार दी? हाँ। हाँ, अरे, हाँ, मतलब हमरे घरे पहुँचाई दे। अच्छा, तोरे घरे? हाँ। हाँ, हाँ भौजी। और ई लौकिया? हाँ, लौकी लेबै ना, एक लौकिया दे दे। ए भौजी। हाँ। एक चीज तो भुलाई गे। ऊ का? हमरे लगे ना, हाँ। बैगन बाटे। बैगन? हाँ। बैगन का होई तब? अरे, बैगन से कई फायदा होला। बैगन ना खाए का? हमरे पास बैगन है, बैगन हमें ना चाही, हमरे घरे है बैगन। ऑलरेडी हमरे घरे बैगन साल के 12 महीना रहत है, कबो ना चुकत। और है तोहर मिर्चिया है? मरचा? हाँ। ये मरचा 30 रुपया पाव। 30 रुपया पाव? हाँ, अगर एके खाए लेबू ना, तो रात भर नींद नहीं आई। रात भर नींद ना आए? हाँ। काहे के? नीचे भवाई, ऊपरो भवाई। ना, ना, तोहर मरचा हमें ई ना चाहे। हाँ। हम दूसरे दुकान से मरचा ले लेब। अरे भौजी, खाए के देखा, अब नाचे लगबू, नाचे। हाँ, इतना तीखा बा? तीखा नाहीं बा। हाँ। लेकिन लागल है बहुत तेज। लागत है। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। हाँ, तो का का दे दो? हमें कुल दे दे। कुल दे दी? लेकिन तोहरे भाव से ना लेब हम। हाँ। हम अपने भाव से लेब। हाँ, बतावा का भाव लेबू? एक गोभी 5 रुपया के, ना? 5 रुपया का? हाँ, और ई लौकी 2.5 रुपया के। दादा, दादा। का बस कहा था, ले ले भौजी, लौकी ले ले, मरचा ले ले। का कहा था? और हई मरचवा? एक थैली, थैली खोला, थैली खोला। धरा पहले, धरा, धरा। ये दिवाली है, देखा ना। दिवाली है तो तू आइल हो यहाँ हमार मूड खराब करे का? दिवाला निकाले आइल हो? हैं? अरे इतना लिहे है, का करबे तू ले जाए? बेचे जात है। अरे हमरो घरे लड़किया बच्चा बाटन। अरे तो हम कहाँ कहत है तू रड़ुआ है यार? लड़ुआ तू ना है यार। अरे तो कहे के मतलब ई हो कि अगर एम्मा हम्मा 1 रुपया मिली न, 10 रुपया घरे से जाई, तो का करब हम? लेके चले का फायदा बा हमें? तोहार 10 रुपया घरे से जाए? अरे तू जब कहा तो 5 रुपया का, तो कितने का ई? 25 रुपया का। घरे से देवे के होई ना, पूरा हमें दे, हम लेके चली जाए ना। अरे पैसवा। घरे पैसा तू पहले भरा सामान, हम चलत है घरे से ले आई, तब तोहे देब। और झोला ले आ, झोला। झोला ले आई, लेकिन ए भौजाई, हाँ। तू हमें पैसा देबू तब सामान दे, तू बहुत चालाक लगत हो हमें। अब देखा, हई गोभिया दे दे तू, 25 ठे दे दे कम से कम, फ्रिज में धर देबे। 25 ना, हम कहा कुल दे दे, हाँ। लेकिन पैसा 25 रुपया से 1 रुपया कम न लेब हम। हाँ? 1 रुपया कम न लेब हम। 25 रुपया से तू 1 रुपया कम ना लेबा? नहीं। तब तो हमें कब से काट पठावत है, हमार गोभिया सड़ जाए बा। ले, भौजी तेल लगावत है, भौजी हे ले ले, भौजी हाउ ले ले। आ तोहार कुछ भावे ताव ना। अच्छा, ई बतावा। हाँ। कुल छोड़ा जाए दे। हाँ। अब सूरन दे दे हमें 1 किलो। सूरन ना ले। अब सूरन काहे ना ले है? जवन हमें लेके, तवन तू लेहे नाहीं है। आ जवन मांगत है, तवन देते नाहीं है। ए भौजी, तोहार का तू फेर से गोड़वा धइले, तू जा तू। हमार गोड़वा का करबा धइ के? हम कौन गलती करे है? हाँ? नहीं, गलती हम करे, जौन रोक दे गाड़ी, हम जाए दे। न देबा तब तू? ना, ना। तोहरे सब भाजी वाला ना, रोज मेरे दुआरे से आवत जात रहत हन। बढ़ा आगे, बढ़ा। सबके साथ ऐसे करल भौजी? हाँ? सब दे के जात है, तोहरे के नहीं ना कर, जा, निकला। हाँ, जाते, जा। जा। भाजी बेचे आए हैं, बड़ा भाजी वाला बहन। ये देखी, दुकानदार झाड़ू ले आए हैं कि ना? हाँ हो, झाड़ू तो इतना बहुत ढेर ले आए बाटे। लगा था कि दिवाली पे झाड़ू बेचिहैं दुकानदार ढेर, कमइहैं कुछ चाप के। ज्यादा झाड़ू, छोटका झाड़ू, बड़का झाड़ू, कुल झाड़ू रखे हैं। अब एक काम करी, इस ले चले। दुकानदार, ए दुकानदार, दुकानदारवा मरिए का ना बोलत ह? हम्मे अउते हइये धइलेस का, एतना झरुआ के थबिने गाजे हन। जब बेचबइन करिहे, इहाँ बैठबइन करिहे। अगर हमार दुकान रहत ना, हम बैठ जाइत ऐसे। ए झाड़ू लेला, सस्ते का माल सस्ते में, ए झाड़ू लेला। रखा, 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 झाड़ू। रखा। कहीं का हाथ उठा ले तो ले। बेचे भी न कल, ले जाए भी ना घरे। खरीदे भी नहीं आई है, ले जाए भी नहीं आए। कौन लेबू, कौन लेबू? ओ, झाड़ू दे, झाड़ू। कवन झाड़ू लेबू? झाड़ू बड़का। रुका देथी। ला। अरे, ई झाड़ू ना। हाँ। बड़का झाड़ू, बड़का। ऐसे बड़का? हाँ। त ऐसे कहा ना, बड़का, बड़का, बड़का करे। साफ साफ का बड़का झाड़ू चाहिए, हटा। दुकानदार तू हवा कि हम? हाँ भाई। हाँ, तोहे पता होइ चाहे कौन बड़का हो, कौन छोटका होत है। अरे बड़का ना होला, हाँ। बड़का होला, बड़का। हाँ, हाँ, जवन कुछ हो, वही दे हमें। साइड हो जाते, हटा। ला। ई बड़का हो? हाँ। ई ना। हाँ। तू दुकानदार है? ऊ जवन, सॉरी, सॉरी, मतलब। पहले माल लग रहे, बात पूछो तू। नहीं, हाँ, अब तुम्हें समझावत है। हाँ, बोला। ऊ झाड़ू जवन होत है, ओमा गोल के लगा होत है, ठीक? एकरे बाद इतना मोटा होत है, और ओमन ना बम्बू लगा रहत, बम्बू। ऐसे, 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 जवन कही जात है, ऊ वाला झाड़ू। ऊ वाला झाड़ू? हाँ। ई होगा? अरे पागल, ई बम्बू लगा पीछवा। ई झाड़ू ना। हाँ। ऊ का होत है? टाइल्स, जौन टाइल्स वाला होत है, ओके ऐसे, ऐसे साफ कर जाता है। ई टाइल्स वाला है। तू दुकानदार हो, तोके नहीं पता है? तौली साफ करे वाला झाड़ू ना आवत। अच्छा, सीख वाला झाड़ू दे दे, सीख वाला, सीख वाला। सीख वाला? हाँ, सीख वाला। ये पहले बोले चाहत ले। हाँ, तो तोहे देख चाहे ना। कब्बे से ई वाला दा, त ऊ वाला दा, त ई वाला दा। हाँ, तो ले सीख वाला। ले। हाँ, हाँ, ई कुछ ठीक बा, ई कुछ ठीक बा। देखी झरात है। अरे, हम्मे का झारत हऊ? ले जाके अपन घर झाड़ू। मतलब देखत कचरा का झाड़ू। झरात ना झरात। अपने मुँहवा झाड़ देख ले हो तू। अपने में ना झरात है। ओ हाँ, दाम बतावा, दाम। कितने का? हाँ। 70 रुपया। 70 रुपया? हाँ। ना, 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 70 रुपया के झाड़ू ना आवत। हाँ। ये झाड़ू हम 11 रुपया खरीदी था। हाँ? 11 रुपया। का हुआ फिसका? 11 रुपया। ऐसा करा। कौन रास्ते अइलू है? देबक नहीं। अरे दिवाली हो भाई, किच किच काहे करत है यार? 1 रुपया और ले ले है। 70 रुपया के झाड़ू, तू 11 रुपया देत हो? 12 रुपया के ले ले है। ना, ना हो पाई, तू जा। ना देबा? नहीं। ना देबा? नहीं। तोहार दुकानदारी हम छोड़ाए देबे। नहीं दे दे झाड़ू। 12 रुपया झाड़ू छोड़ा पहले। ना देबा? नहीं, 70 रुपया से 1 रुपया कम न करब। ना कम करबा? नहीं। बहुत दुकान है हम। हाँ, जा। ना तो तोहरे दुकानी पे आए हैं। हाँ, के बोलाएस तोके? के बोलाएस? बताई तो है? हाँ। बहुत बड़का तो दुकानदार भा है। और का? ऐसा तोहरे झाड़ू पे ना हटाओ हर, हम तोहर झाड़ू लेबे न करब। हम जाती हाँ बाजारे में लेबे। हाँ, जा, जा, जा। बड़ा झाड़ू वाला भा है यार। कनिका चलिए, ये सवेरे सवेरे मरिए, पूरा दिन खराब करके रख दिए, झाड़ू लेवे वाले हैं। एक पैसा के सहूर नहीं।